ए, सुनत या, शीशवा दियो तो। टोपिया के लाए के दे। अरे बाबा! जूतवा का अलग से कहे के परे का? जूता ले आओ। अच्छा। अबे साले। हे, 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 सुन, सुन, इधर आओ। का है तोहरे मना में? कुछ नहीं। उ तो हमें देखात है, आंधर नहीं ना हम। अरे, कौनो दिक्कत हुआ तो हमसे बताओ। तुसे आज कई दिन से कही थी, जगदीशपुर चले का, सामान लाओ तो नहीं सुनत हो, तो मूड ना खराब हुए। ओहो, अरे महारानी, बताओ के चाही कि सामान खरीदब ना। चलो वही कहीं चली तो हम सामान खरीद दिए तो ड्यूटी पे जाबे। अब खुश हो? हाँ। जा तैयार हो जाए। मोबाइल ले आई बस। यार, 125 रुपये हुआ है, बोली देना। चलो। चलो। तैयार होइ गए? हाँ। चलो आओ। चलो। सुनत या? हाँ। कुछ पैसा वैसा रख्या हो? हमें लगे कहाँ, हम तो तोरे भरोसे चली थी है। ओहो, तुहें पहिले बतावे के रहन ना, हम कहूँ व्यवस्था कइ लीत, हम तो तोरे भरोसे रहीन। तुहें ना जान पड़े के चाही, 1 रुपया दिया तो हमका जौन हमें लगे रहे। अच्छा चल नीचे उतर। का भाई, चले के नहीं न का? अरे चली तहन, कुछ व्यवस्था कइ लिए दियो, मुँह उठा के चली आई हो। ए, रुक, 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 रुक। अबे साले। ये बताओ, कहाँ जाता हो? साहेब, घर का जाइत है। हेलमेट काहे नहीं लगायो? हेलमेट साहेब घर मा रखा है। लाइसेंस दिखाओ। साहेब, लाइसेंस तो नहीं ना। लाइसेंस नहीं ना? चालान कटे तुहार, रुक जाओ। साहेब, गरीब आदमी, रहा दियो चालान करे का। अगर पैसा निकालो तो वो निकालो ना, हम सीज कइ देबे अब भाई। नहीं साहेब, रहा देते हो। चल अच्छा, 1000 लाओ। हाँ साहेब, रुको, देखी था। भैया, 1000 रुपया ले, वो दे दियो, तोका घरे दे दिया भाई, नहीं हमार नई गाड़ी सीज होइ जाए। भैया यार, किस्त के पैसा बचा, अब करी का यार, वो देख नहीं के। देखो होते तो। भाई, घर पर दे दियो भाई। हाँ भैया, घरे तुरंत दे दियो भाई। लियो साहेब। अबे साले। लेकिन साहेब, चालान ना करियो। चल निकल, निकल। चलो। काहे मारे हो? चुपचाप भैया के पैसा वापिस करो। वर्दी मिली है तो क्या गलत इस्तेमाल करबो? ईमानदारी से ड्यूटी कीन जात है। हमें हराम का पैसा ना चाही, चाहे हम कुछ खरीदी चाहे ना खरीदी, पैसा दियो भैया को, चलो घरे। कहाँ है पैसा? लियो भैया, तुम जाओ। जय हिंद मैडम जी। का लखाता हो? चलो घरे। अगर ईमानदारी से ड्यूटी नहीं न करे तो तू रहा दियो करेगा। और भैया, वीडियो अच्छी लगी हो तो चैनल का सब्सक्राइब कर लियो। अबे तू तैयार नहीं भे, तुम्हें कुछ जान नहीं पड़ते। तूसे कहा कि यार दीदी के नेवता चलेगा तो तू लकड़ी लेके बैठा। चुपचाप तैयार हो चल के। कैसे तैयार होई? एको जोड़ी कपड़ा है हमरे पास? तू तो सज धज के तैयार हो गया। ये चड्ढा कुर्ता मा अपन बेइज्जती करावे चली। बताओ तिया तू। ज्यादा चिल्लाओ ना, लियो पैसा पकड़ो, पैंट बुशर्ट लेके आओ, चलेगा है तो चलेगा है। ठीक है, हम लेके आई था ना। जल्दी आयो। हाँ, ठीक है। बस जल्दी झुराए जा जुआन, स्कूले में छुट्टी हुए वाली हुए, जमा के फिर निकरी। अबे साले। लेकिन एक सेकंड। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई। हेलो, हाँ दीदी, अरे तैयार होइके बैठी नहीं है, थोड़ा काम से चौरे गा है, आ जाए तो फिर आई। अच्छा दीदी रखो, आई थी, हाँ, आई गई। अबे साले। का देखो, कपड़वा सही है? हाँ ठीक है, जल्दी चलो, देर होती है। हाँ चलो। का जेडी भैया, कहाँ इतना जमा के जाता हो? अरे भैया यार, सढ़ुआने जात रहे। का भैया, गड़िया खाली है? ना है भाई, जात रहे जगदीशपुर बैंक में, थोड़ा काम है ना। चलो ठीक है। टाइम होइ गया यार, चली जमाए उमाए के। बे कपड़वा कौन उठाए लइगा? हे विनीत, हाँ। हमार कपड़ा तो लइ जात कहूँ नहीं देखे हो, दुअरवा यार फैलाए रहन, पता नहीं कौन उठाए लइ गवा। कपड़ा? नाहीं यार, हम तो कहूँ लइ जात नहीं देखा। अच्छा सुनो, कौनी तरह रहा है? जींस के पैंट रहा, काला भुइसट रहा, पता नहीं कौन उठाए लइ गया। काला भुइसट? अबहिन जेडिया पहिन के गवा है, ऊ तो ना है तोहार? कौनी कइती गवा है? यही यार, एक गवा। हे भा, चले चलते थोड़ा यार। ओए रुक, ए रुक, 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 रुक। उतर, रुक, रुक। कपड़ा उतार हमार, उतार। उतार जल्दी, उतार। का भई भैया? का भई का, अपने दुआरे कपड़ा फैला रहे, चोराइ के लइके चले आए। हियाँ हट। हैजा कटाओ, जब कपड़ा लेहो ना तो पैसा होई का का? कहा कि ऊ यही पहिर के चल। चल, चल, चल। अरे कहा रहा जी? चलो भाग नहीं। चलो बैठो। अरे कहा रहा जी? चुपचाप चलाओ। आज के तारीख से तोरे साथे हम कहूँ ना जाबे। काहे ना जाबो? अरे ना जाबे। अरे बताइयो काहे ना जाबो? लिंटर पे जाए जाए 2-4 हजार रुपया बटोरे रहे तो ओकर साड़ी खरीद डारी। एक बार हमहू के पूछो कि कुछ ले लियो। तू का लेबो? तोहे लगत भरा धरा तमाम ले कपड़ा। ए, हे, ले, ले जा अपन कपड़ा। तोरे बाप के नौकर रहन का? बताओ तो यहाँ कपड़ा भरा पड़ा है। जब से शादी भई अपने कमाई के कपड़ा नहीं ले है। अरे दादा रे। मार दी ना का था, मुँह पीछे घूम जा, चुपचाप कपड़ा उठा लियो। काहे उठाई? काहे उठाई? ई हमारा है, यक्को जोड़ी हमरे लिए खरीदी हुए। अगर खरीदे होते तो उठाई। अच्छा ई बात है, जतने तू दारू पियत ना, उतना पैसा बचा ले तो हर महीना कपड़ा खरीदो, लेकिन नाही तुम्हें दारू जरूरी है। अब कपड़ा उठाओ, चुपचाप चलाओ। चलो। अबे साले। साले तू। बाप रे। हैजा कटाओ, काहे बार हमार साड़ी बहाए हो? तू का करे हमरे दारू के बारे में बोल्यो? हम दारू के बारे में एक लफ्ज नहीं सुन सके, नहीं मारब हाथ गोड़ टूट जाए, चाहे बिना कपड़ा के रह ली। तोहर माटी दिन जा, चुपचाप साड़ी लेके आओ जाए। हम ना जाबे। जाओ। अबे साले। बाप रे। हम ना जाबे। जाओ। हम बताई तो ना भाई, खींच दियो तोरी। अरे बाबा, बाबा। हम बताई दी था। ओए, ओए, ओए। साहब नमस्ते। तुम लोग कहाँ लड़ रहे हो? लेडीज के ऊपर हाथ उठा रहे हो? रोड पे तमाशा बना रख दे। ए हवलदार, इके ले चलो, थाने ले चलो इका। अरे साहेब, हम दू जने पति पत्नी हैं, थोड़ा लड़ाई होइ गा दू जने में। साहेब, हमका तो नहीं लागत है दू जने पति पत्नी है। देखो बीच खोपड़ा हस मुँह ले, मैच करता है दोनों एक दूसरे का। कोनो प्रूफ है तुम लोग पति पत्नी हो? हैं? है प्रूफ? दिखाओ ना, तुम्हारे लिए अच्छा ना हुए। तुम शांत रहो, हम बात करी, हम चिल्ला दे। साहेब, आओ तो। कहाँ ले चलता हो? हम घूस होने लिए, ठीक है ना? अच्छा। साहेब, आपसे एक प्रार्थना है, इका तू साबित कर दियो कि ही हमार मेहरारू ना है ना, तो आपन खेतवा बेच के 1 लाख रुपया तोहें दे दी साहेब। चलो ठीक है, चलो। हाँ साहेब। चलो। एक काम करो, तुम लोग जाओ, हमें प्रूफ मिल गया कि तुम लोग पति पत्नी हो, ठीक ना? ठीक है। ये सब आम बात है, ये सबके साथ हुआ, ठीक? जाओ। हे हवलदार, चलो। ओए, रुक जा रे, मारब नरुहा उखाड़ दे तोहार। अरे साहेब, हमें छोड़ दीन जा, हम कुछ नहीं करे। रुक जा, नहीं बहुत बुरा होइ जे। अरे साहेब, ए, ए। का भई साहेब, काहे इनका मारत हो? इनका दरोगा साहेब बुलावत हैं, प्रधान जी से कौनो मैटर करे हैं, जात नहीं न हुआ। कौन बवाल करे हो प्रधान जी के साथ? हम कौन बवाल करे हैं प्रधान जी के साथ? ये लोग खाली हमें फंसावत हैं। हम कुछ नहीं जानी, चलो दरोगा साहेब बुलावत हैं, नहीं अगर हियाँ आइ गए ना, जौन न हुए वही हुए। चलो। ओ साहेब, छोड़ दे। बाप रे। प्रधान जी, आप टेंशन ना लियो, जे तोरे खिलाफ होए ना, खाली बता दे, ओका अंदर कर दे, बाद में छुड़वा लेहो, तोरा भौकाल बन जे। परेशान ना हो तू, जब तक हम रहबे ना, तुम्हें हार ना दे प्रधानी हम। अरे साहेब, अबकी हमार प्रधानी थोड़ा खतरे में है, दो तीन आदमी खिलाफ हो गए एकदम हमरे। हाँ ठीक है प्रधान जी, वो जौन जेडी तोरे बहुत खिलाफ बोलते रहे ना, उनका भेजा हमें पीटते लेके आओ थोड़ा हम हवलदार। बस खाली थोड़ा हमहू सब पर ध्यान दे रहे हो बस तू। अरे हम समझी तान साहेब, तू परेशान ना हो, तुम्हें हर महीना खर्चा पानी मिला करे। लिया साहेब, आएगी। का हो? उल्टा सीधा बहुत प्रधान को बोलते रहोगा, हैं? चलो तो मैं अंदर करता है ना। अरे साहेब, कौन गलती करे हन हम? गलती? बहुत बड़ी गलती करे हो तुम, तुम्हें मैं पता चल जाए, ठीक है ना? पी के उल्टा सीधा गरियावत हो। चलो थाने चलो तुम। अच्छा साहेब, फिर से बताओ, ये कौन गलती करे हैं जौन इनका लेके जाओ? कौन प्रूफ है? हमें पता, तू प्रधान मिलके दू जन इनका फंसावे वाला आ गया। पहले काम करो, वीडियो बंद करो, वीडियो बंद करो, ए, इनका वीडियो बंद कराओ पहले। एक काम करो, तू जाओ यहाँ से। वीडियो ना बंद होए, बताओ काहे बारे इनका लेके जाता हो? और प्रधान जी तुहू का फंसाउबे। प्रधान जी, वीडियो बंद करवाओ पहले। ए, ए, वीडियो बंद करो, वीडियो बंद करो जल्दी। ए, बंद करो, वीडियो बंद करो। चुप रहो तुम, बीच में ना आओ। वीडियो बंद करबो? रुको तो बता दें, रुको बहन। लाओ, रुको बता दें। अरे रुको प्रधान, रुको। एक काम करो, तुम लोग जाओ यहाँ से, जाओ, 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 जाओ। जाओ। वीडियो बंद कर लो, जाओ। जाओ। हम ना जावे, ये हमें बता काहे बारे तुका फंसावत है? अरे वीडियो बंद करो, जाओ यार तुम लोग। अरे जाओ यार भैया, इनका लेके चलो, जाओ। चलो, प्रधान जी नमस्कार, चलता ना मैं। नमस्कार, प्रधान। चलता हूँ। अरे साहब, कहाँ जाता, उनको देखो तो। अरे कहाँ देखी यार, देखो तो वीडियो बनावती हैं, तो चक्कर में हमार वर्दी चली जाए यार। चलो ए, साहब, चलो। चलो। प्रधान जी, तुही सब करावत हो कि खड़े हो प्रधान, तुका बताउबे। हाँ, आए वोट ले ले तो जाना। फिर चलते। हेलो। हाँ, कहा कि ठीक हो? हाँ, बढ़िया है। कहा रिचार्जवा आवा? हाँ, रिचार्जवा आवा, ना करावते हो? अरे, काहे न कराई? पैसा के टेंशन न लियो, अपने पास बहुत पैसा है। ठीक है? और सुनो, कहा खिचड़िया के चली आयो, हमार मेहररुआ नैहरे गया है। आए? हाँ, सही। अरे, थोड़ा 1 घंटा टाइम दे दे यार। ठीक है। हैं? हे, एक काम करो, रखो फोन, ठीक है? एक जने भैया के साथ आना है। अबे साले। तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन अनजाना, अनजान। कौन है रे? ये हमरे अलुइया खेतवा में कौन का करता है? साले तू। यहाँ मैं खेतवा में का करता रे तू? कुछ नहीं भैया, बैठ के बतलात रहे। झोरवा में का बैठा इधर? अबे साले। तू हमरे के चोराए के आलू खनत रहे हो? रुको तो हम बताई, तो रुक जाओ। ए, रुक। बाप रे। अबे साले। अरे बाबा, बाबा। कहाँ जेठी? का भई भैया? वो चोराए के हमरे के आलू भुड़कान लेके आओ तो ठीक है ना? उनका पाया तुमके कोढ़ा तूर देबे हम। इनका सर चाहिए बताओ, हमार नाना आलू है बे? वही तो नहीं न, बाजार गा है। बाजार नहीं गा है वे? वे कहूँ इधर कहूँ वहीं आए, भाग के आए हैं। नहीं भैया, तू झूठ बोलता है, बाजार गा है, हम खुद पैसा दीना है। वे बाजार नहीं गए हैं, अबे मैं खेते में आलू खनत रहे, उनका हम दरोगा घेर के भाग के आए हैं। उनका हिंदी में समझा ले, उन्हें आ तो छोड़ देना, उनका हम पायब गोड़ हाथ तूर देबे हम, ठीक है? मिल जाए कहूँ तो बताए उनका हम चोराए के आलू खनत ही। इसे तो हम परेशान होइ गए हन, ई कबो सुधरे ना, हम तो इनका बताई। एक तो गोरू बछरू से दिमाग खराब है, ऊपर से वही दिमाग खराब करके रख दे। हमारे यहाँ की बेइज्जती कराए हैं हमार। बाप रे! आज के दिन कहूँ जाग नहीं बताए देती है। हम बताए दीता हन, हम जहाँ जाईता हन, हमें जाए दियो, रोको ना, नहीं नए नए साल में हमार दिमाग खराब होइ जाए बहिन। अगर गए तो हमार मूड खराब हो जाए, जितना कहती है उतना करो, आज कहूँ जाए के नहीं ना। का हो जेडी, काहे देर लगा यार, चलते रहो जल्दी। सारा इंतजाम होइ गया, तब यार देर में सबेर लगाया, चलो। अरे भैया, 5 मिनट रुको, चलीता हन। कहाँ चलत हौ? कहूँ नहीं जाए का। और तू दू जने जहाँ जाता चुपचाप निकल ले, कहूँ ना जाइए आज। तो ठीक है, हम सब जाईता हन भाई। बाद में ई ना कहो कि हमें नहीं पूछे हो। अरे भाई रुको, चलीता हन ना। कहाँ जात हौ? अगर तुम्हें जाइन का है ना तो खाना बना दिया, फिर जाओ। चलो आईता हन, चल। बाप रे! अबे साले। अरे दादा रे! बरत सरत नहीं, नहीं, हमसे खाना बनवावत है। अबे साले। बे, लकड़ी नहीं जलत, हमसे खाना बनवावत है, बन गया खाना। कहूँ ना जाबे पार्टी साल्टी में, जाए तान चुपाई चाट के पहुड़े। अबे। अबे साले। ए सुनो, हमार भाई उनका दोस्त उनके साथे आवत है, पानी पिया के बिस्कुट लाए रहिन, का होइगा? अरे हमें का पता का होइ गई, जहाँ रखे हुआ आपन देखो जाए, कहूँ बिलार उलार तो नहीं उठा ले गए। अच्छा, अब्बे लाए के रखा, खाली पानी भरे के ना, जल्दी बिलार खा लीस। तू तो कहूँ नहीं धरे हो। हम कहाँ रखब, नान भर के लड़का ही जौन बिस्कुट खाबे, जहाँ रखे होबो हुआइन हुए जाके देखो जाए। तब्बे से हेरत आए, मिलत नहीं ना। एक काम करो, जब तक अइहैं वैसे कहो जाके दुकान पर से पैसा हो तो ले आओ जाए। हमरे पास कहाँ पैसा? बाप रे! सब खाए लेव, तोरे मारे कुछ ना बचे पाए। पानी पिए के लायक रखे रहन, वो खाए लेव। चुपचाप दुकान पर से लेके आओ जाए के। कौन है रे? देख रहा हो? हाँ भाई, यही है, उतरो। अच्छा। नमस्ते दीदी। नमस्ते भैया। और भैया ठीक हो? हाँ, सब बढ़िया है। बैठो भैया, पानी लेके आई थी। जाए के चुपचाप लेके आओ, जाए के पानी पिए के। यार, तो दीदी घर बहुत दूर आए हो। का करबो भाई, खिचड़ी की बात है, नौता दिए तो आवइन के परे यार। काम करो, जल्दी नौता देके जल्दी वापस चलो, ठंडी बहुत ज्यादा है। हाँ, ठीक है। हे भगवान, पता नहीं का करे लागे, जहाँ भेजो वहीं भरे का हुआ थी। घर मा मंगा के रखे रहन, खाए के बैठ गए, अब देखा नहीं परे। जल्दी करो यार। हे दीदी, सुनत यहाँ, हियाँ उताओ। अच्छा। हाँ भैया। यह लियो दीदी खिचड़ी के नौता, और दुइनो जने आयो जरूर। इनका भैया कहूँ काम है ना, तो हम दू जने अब चलता हन। कहाँ जल्दी आना भैया, अतनी ठंडी पड़त है, चाय वाय बना दी, पी लिया तो फिर जाओ। नाही दीदी, चाय वाय न लाओ, पानी ले आओ, खाली पी ली, दुइनो जने जाई, भैया के दियर होती है। पता नहीं कब अइहैं, छूछे पानी कैसे लेके जाई। अबे साले। चला दे भैया। हाँ, चलो। चलता हम दीदी, फिर जरूर आयो सब ही। ठीक है भैया, उबे। चलो। बताओ ले, हमार भाई सूखे पानी पी के चला गा और ये अबे ले नहीं दिखाए परे, हाँ, तिनका बताई हम। बाप रे! अरे बाबा! ए, चलेगी का? अबे साले। बाप रे! अबहिन का होता है तू? बताओ ले, हमार भाई सूखे पानी पी के चला गा है, मारो कि मैं बेइज्जती करा के धई दिया। लउबा भैया तो खुद खा लिया था, फिर क्या हुआ तो तुहिन पानी देव, तू काहे लायक के नहीं ना? लेकिन एक सेकंड। बोलो, बहुत दोगला बाटे ते।